जय राम जी की बहिनी हरो, कैसी हो सबही? हाँ, हम तो का बताई, अब ठीके होई। अरे, जब से ई कोरोनवा आवा है, हाँ, वही लॉकडाउन भा है, पूछो ना, यस जू का खइहस होइ गए हमरे, यस जू का खइहस होइ गए। अरे, अब उ नवा नवा चोचला चला है। अरे, शुरू में तो रहा मुन्नू क बाबू जौन है, हमरे साथे आपन टहल बूत करवाए लेत रहे कुछ काम धाम, हाँ। मुला अब तो दिन भर पसरा रहा थी, वही मोबाइल एक ठी पकड़ लिया थी। अरे बहिनी, तब्बो ठीक रहा है जौन मोबाइलिया ले लिए। अब मोबाइल लेके ऊमा जौन है, उ व्हाट्सएप होत है कुछु, तो ऊमा बहुत जने जौन है, वही मा सबही मिलत ही आपन भैया। और जिका देखो, उ खाना के एक एक फोटोए भेजत है। हाँ, आज हम ई बनायन, आज हम ऊ बनायन। और ये भैया हमरे जू का खइहस कइ दिया थी। देखो, सबही इतना बनावत है, हमहू फोटो भेजे के है। अब खानवो बनाई, फिर उका 4 घंटा सजाई, हाँ, जौन देखे में नीक लागे। फिर ये फोटो खींचे, फिर और जब से ई फोटो के चला है चोचला, पूछो ना, हाँ, मेहररुआ से पूछो। अरे, करे धरे कुछ है नहीं। अब पता नहीं बहिनी, कैसे सबही कहत है कि उनके घरे जौन है, उनके सब आदमी हरे काम करत हैं, ये तो नहीं सुनते, बिल्कुले नहीं सुनते। हाँ, एक लोटा पानी के लिए खुए, हे मुन्नू क महतारी, हाँ, यस घोराए देइहैं, हमही लइ ले जाई। और जौन है, पहिले तो तबो नीक रहा कि आपन हफ्ता मा हम जौन है, एकाध रोज हमार जू ना कहै, हम खिचड़ी मिचड़ी बनाए दी, हाँ, बनाए दी। और खायो लियत रहे। मुला अब कहत ही, "नाही, हम ही खिचड़ी के फोटो नउबे।" और जौन है, जौन जौन फरमाइश देख देख सबका, हाँ, ई बनाओ, ऊ बनाओ। और हमहू फिर का किहन, हम अपने उनके बड़कनी दीदी का, हाँ, हम उनका फोन किहन, हम उनसे बताएन। तो जीजा हमार लेखपाल हुए, हाँ, अब भैया सरकारी नौकरी, उनके कौन कमी? तो वह कहिन, "तू चिंता ना करो, हमरे बहुत बनत है और हम फोटोइया तुका भेज देबे।" और हम इनसे कहेन, "देखो, जौन फोटो खाना क हमार दीदी पठवत ही, वही तू भेज दीन करो, हाँ, हमरे जू का ना लागो।" तो जौन है, अब हम ऐसे भेजवाए दीत है। अब बताओ, हियाँ रोज कमाए खाए वाला मनई, ओ कहाँ देखावा करी इतना, हाँ? और इनके तो अकिल है नहीं। अब दुनिया के देखिन नहीं कि इनहू जौन है, भाई उतराए लागे कि नहीं, तुहू बनाओ, तुहू बनाओ। अरे, अरे, ई सब जौन है, जौन बड़ मनई हैं, हाँ, कमाए कमाए धरे हैं, हर महीना बहिनो उनके तनख्वाह आवत है बहिनी। अब वे जितना जू देखावे, हाँ, ओ इनका तो सोचे के चाही, नाही मुला जू का खइहस कइ दिया थी। अच्छा, दुई चार रोज तो खैर वही दीदी वाली फोटोइया से काम चलेगा, मुला अब कहीं ये हमसे का कहिहैं, नाही मनई इतना नीक नीक खाता है, बनाओ। अरे पूछो ना, अरे पहिला तो कम से कम ई रहा, चलो जौन है महीना मा दुई चार दिन, नहीं तो जौन है जब नेवता हकारी कहाँ हुए, आपन चले जाए सबही घर में खाए आवे, हमहू क छुट्टी मिल जात रही। अब तो बहिनी तीनों जून सब एकदम जू हमार किचियाए गा है, सही बताई दिया है। हाँ, और तुहार सबके कैसे चलत है, बताओ आपन कि तुहार मनसेधुहरे कुछ काम धाम करवावत ही कि नहीं? ओ, अब बहिनो चलिए, अब बहिनी, अब हम जौन है आज बड़ी मुश्किल से समय निकालेन, हम कहेन तुसे सबसे बतलाए ली कुछु, हाँ, जू हलुक होइ जाए, आपन दुखड़ा हम कैसे कही, कैसे कही बताओ? ना कहो आवे का, ना जाए का, ना केउ आवे यह समय। अरे जियरा हमार जौन है। अब बहिनो जाई, अब कहे हैं कि जौन है संझा के पकौड़ी बनाओ, ओ आम पुदीना के चटनी पीसो, ओ फिर जौन है ओके फोटो खींचे और डारे। का करी? तो चलित है जाई बनाई। हाँ, हमरे जिंदगी में जौन लिखा है, पता नहीं कौन घड़ी रही। बप्पा हमार जौन है, बड़की दीदी के तो उनसे कह दिहिन लेखपाल से, हमका हियाँ लाए के टेल दिहिन ये मनई के पल्ले। चलो बहिनी चलिया, नहीं तो अबे जौनी मनई है, ई राक्षस मनई है, अबे चिल्लाब शुरू कर दी तो हम चलित है। और तू सबही हमका लिख के बतायो, तोहार सबके कस के ई लॉकडाउनवा चलत है। ठीक है, जय राम जी की।